रोज मुर्गी घरे में अंडा देत रही, आज पता न कहाँ दई आई बे। लागत बा उन्हीं बड़कनों के हियाँ दई आई का, सबेरे छौंकत भूजत रही। माई। का बिट्टी? हमार इतना तेज मूड़ कपार पिरात है, हमें दवाइये देवाइबू कि नाय? हम अपने घरे रहित, हमरे कुछ नाई हो, जब तोरे लगे आइत है, इतना काम कराइबू, हम बेराम हो जाए। ना बिट्टी, हम दवाई देवाई, चला व्यवस्था करी थे। हाँ, चला, मैं दवाई दिवावा, हम ना जाने कोई। चला, दवाई दिवाई दे बिटिया। बिटिया के तबीयत हमरे इतना खराब बा, बतावा जात ही, देखी का कहत ही। ए दीदी हे। का? हमरे बिटिया के बहुत तबीयत खराब बा दीदी, भैया के पठाई दे तुरंत के दवाई के। देखा सुना, हम जवन कही वही मान जा। हमार बेटवा न जइहीं, उन्हन सोवत हन, आराम करत हन। तू जा, ले जा, पैदले दवाई देवा के चली आवा। आए दीदी, 7-8 किलोमीटर दूरी हम कैसे जाई बतावा, लड़किया है, ले चली जाई। बिटिया पैदा करे हऊ त अपने बल पे ना, का हमरे बल पे हऊ, का हऊ हमसे ओरहन दे, जा ले जा दवाई देवावा। नहीं दीदी, भैया के जगाए दे, लेके चला जाए दीदी, ऐसन न करा। एक दाईं कह दे भैया न जइहीं त न जइहीं। जे लड़की लड़किया आपन पैदा करत अपने बल पे, जा आपन चाहे पैदल जा, चाहे चार चक्का कइला, जा ले जा दवाई देवावा। बहुत दूर है दीदी, कैसे लेके जाई बतावा? दूर बा ना? हाँ। चार चक्का मंगाई ले, चार चक्का से चली जा, हमार लड़किया ना जइहीं। चलो ठीक है। हाँ, हमार लड़किया आराम करत हैं, मुँह उठाए चली आई। हे दीदी हे, आपन पैदा कइन अपने बल पे, जइहीं हमसे चला, तोहार लड़किया तनकी दवाई देवाई दे। आई है निहा, समझी बुझी न, मुँह उठाई चली आई हमरे लगे। का रे दीदी। का बहिनी? जीजा झगड़ा उगड़ा कइले का, तोर इतना मूड़ पिरात हो? हाँ, जैसे तू रोज बाजत हू, वैसे मऊ समझे हऊ, मीजे चुप मार के पिरात। वैसे वो भैया बनत दी गड़ा बाजब ना। फालतू जिन बोला जानू, पति देवता होत हैं। ए दीदी, एक ठी बात कही। काऊ कहबू? देख, माई अपने सबके भरोसे रहत, तै बीमार होइ गए है। माई केतना काम क परा बा, कैसे होए सब, अपने सब चला जाओ, कैसे होए? माई के चक्कर में बीमार भए है, आए है चना पिटवाइन है, सरसई दवाइन है, चरी भरवाइन है घामे में, तबे हमार मूड़ फाटत। माई के चक्कर में त हम बेराम होइ जाइत। ए दीदी, देख, उनके अपने से तो वही और केकरे भरोसे बाटी। चला का करी, जब पारिक पारा संभार जाए। का बा बिट्टी? मुड़वा पिरियात बा, लियाई चलबू कि नाई दवाई चला, लेके? चला, गई रहे बड़की अम्मा के लगा, तोहरे कहे भाई पठाई दे तू। हाँ। बिट्टी के मारे दवाई लेवाई देती, त कहत हमार बेटवा सोवत बा जइहीं ने। चला, बड़की अम्मा जनम के नीच है ना, नहीं। दीदी उठाई। हे बिट्टी। का? जात है बिट्टी के दवाई के, तू बर्तन उर्तन माज लू, झाड़ू पोछा लगाई लू कुली। अच्छा, ठीक। हाँ, कुछ खाना पीना बनाई लू सबेरे सबेरे। दीदी, तनी चाउमीन वाउमीन ले आओ। चाउमीन खात हई। आई चुप रह तू, पहले दवाई जाई बिटिया के अपने, तब चाउमीन खाऊ बाद में। मोटका नहीं तो जात यहाँ है, जीजा पैसा देत हैं, चोरा चोरा रखत हैं, बस जइहें खाए कहिए चाउमीन छोला सब, कहिए का हमारे ऐसा खाना ना बनाओ, बीमार बाटे। जाइए बर्तन माजे हम। Hello darling. का हो, कहाँ रहे इतना देर से? अरे का बताई तोसे, बतियाए बिना रहि ना जात रहा, बहुत चोरी लुक्का के बतियावत है तोसे। कब से अगोरत ही, कब फोन करें, कब फोन करें, बैठ के मोबाइल लेके भी टुकुर टुकुर लखत ही। और बताओ कैसे हऊ? कैसे का, वैसे मोट के ही जैसे रहन। जैसे हऊ वैसे हऊ? हाँ, तू दुबराना कि नाय? हमहू वैसे है, हल्का फुल्का दुबरान है खाली। अच्छा। और बाबू ठीक बा ना? याद वाद ना आवत हमार का? तोहरे बिना तो रहि ना जा, राती में नींद ना आवत, तू याद करे के बात हम तो कहती बियाह हुआ के छुट्टी लेते, ये रोज रोज के चोरी चोरी सरवा कहियो पकड़ाई जा, फिर रेलाई जा सही से। का करी, बियाहवा त हम सोचत है कई ले, लेकिन मेन चीज ये का बाटे कि हमरे माई बाबू तैयार ना होत हन। हाँ। हाँ, इहे टेंशन माई बाबू मनावा ना का, प्यार करे के पहले ना पूछा माई बाबू मनिहे कि ना मनिहे। का करी, माई बाबू के हमें टेंशन बा जवन हो, बहुत बड़ा टेंशन। बहुत माई बाबू टेंशन हो, दिमाग खराब करत हैं। का रे हे? का माई? जिंदगी भर लफड़ैया करबे, केसे बतियावत है? एक दोस्त रहा माई। दोस्त रहा? केकर कमाई खात जाबा, लफड़ैया करत है, तोहर सबका और के थो खियाल ना बाटे। अच्छा बता माई, कौन लफड़ैया हम करत है? ई केसे तू बतियावत है रात एक दोस्त रहा, जेवा फोन कर रहा। दोस्ते से बतियावत है, ठीक है, दोस्ते से बतियावत है। चल के यहाँ देखा, कुल काम धंधा खेत में करे के बा। खाई खाई घूमत है, केथा खियाल बा, बापे कमाई खाबा, कई दिन खाबा? जब तक बाप महतारी हैं, तब तक हम खेते में एक काम न करब। हम जैसे खात जिए थे, ऐसे खाब जिए, वैसे रहब। हाँ, पहलवान होई गया। बाप बुढ़ाई दाई तोहे सब कमाई कमाई खियाए, बापे कमाई खाई हैं। अब आई हैं आवारा बन के टहरत हैं। का आवारा बन, का आवारा बन टहरत है? दोस्त से बतिया ले, कौन गलत काम करे है? बताओ माई, ते काहे इतना गुस्सात ही हरदम? ते देख तो लड़किया है ना, ते हमें काहे देख के जरत रहती इतना ज्यादा ते? जरत नाई है, जवन करतब करत है, करतब बतावत है। कौन हमार करतब खराब बताओ? आ एक्कौ दाईं कतौ खियाल बा कुछ करई धरई के? इतना दिने दाना भूसा धरई के रहा, कतौ गया लपटा? उहइ बाप अकेले कुल करइ, ककरी गोड़े के रही, ककरी तोड़े के रही, कुछ गया केथौ करइ, पियाज खनई के रही, कुछ किहा? जेकर महतारी बाप जब तक जियत रहत ना, लड़के कौनो जरूरत ना टेंशन लेके। लड़के सयान होइ जात हन, पेड़ होइ जात हन, त करत हन। बाप बुढ़ाई दाईं ना खट खट खियौते, समझा? जब तक का बताए ना, बाप महतारी जेकर जियत हन, लड़के का काम ना करे खेते में। हमसे जबरी जिन। अबे हमार उमर समय बाटे जौन हो, पढ़े लिखे, पढ़ लिख लेवे दे, ओकरे बाद जौन हो। जिंदगी भर तू पढ़बई कर। ओकरे बाद हम करब खेती में काम। हाँ। लेकिन अब जब समय आई जाए तब, अबे फालतू गुस्सो जिन। देखा या, जात हन चमक के, केथौ क खियाल नाई बाटे है। इतना दिन बाप अकेले पियाज खन खन लियाई धरे सा, हो लहसुन गोड़ गोड़ धरे सा, केथौ के न केथौ के जान परत न। गोरू के एक चलावन कभौ कोयर ना आवे, न पानी ना आवे। हाय धुन उहे खाई ले टहरे, उहे मोबाइल ले ले, उहाँ हलो है, उहाँ हलो। बड़ी याद आवे पिया के प्यार कइल, रतिया त रतिया पहाड़ दिन भइल। का कही हमरा करेजा दालदार के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के, दिलवा ले गइले राजा बोतल में भर के। का जानी का लगाई दे, छूटतइ नाई ना। एक तो तीन मुर्गी ना इतना बड़का बड़का बर्तन है, माजत माजत हाथ खियाई जात बा। एकदम नाखून ओखून ऐसे रहा, ससुरे में ऐसे रहत है, एकदम चमकत रहत है, लेकिन इतना काम करे के परत हियाँ ना। लेकिन का करबै करी, हमरे माई का और की हइये बा, हमइन दुई बहिन तो बाटी। सब मजाई गया, एक ठी बचा रहा, इहो मजाई गया। चली अब घरे, खाली झाड़ू लगावे के रह गया है बस। का रे हे मलछिनिया, हे। का बड़की माई? का रे हम यही बर्तन माजी थे, तहूँ आई के ही भरभंड कई दिही है जूठ काट धई के। अरे बड़की माई, बर्तन माजे रे बहिया देते जूठ ऊठ। हम कहा थई ने, अब आज झोंक देबही नदियो में चली जाबू, जहाँ रही तो वही पिछियाए रहत जाबू। तोहर सब बहुत मन बढ़ गया बा। हे बड़की माई, देख कुछ करे ना, खाली बर्तने माजे, देख जुठवा हम बहिया देते ही, मछरी उछरी खाई लेंगे एमे। जब तोहार वही माजे का डाहत काहे तू यही माजू है? वो हरिये तनकी पानी चढ़ गया रहा, कीचड़ रहा, हम कहने हरिये माज ले। हमरे जहाँ हम रहा करी ना, हमार पीछा छोड़े रहा, जहाँ देखा वहीं हमार पीछा तू सब पकड़े रहबू। हे बड़की माई, देखा इतना चढ़ के ना बोला, कौनो तोहरे घरे दुआरे नाई माजे, नदी हो, सबका हो, तोहरे लिखा ना हो तोहरे नाम से, जानू। हम जहाँ बनाए है ठीहा, वहीं हमरे जिन माजा कर। ठीहा बनाए ले, लिखाए ना ले, जानू ना, बहुत ज्यादा बोल दे, जितना इज्जत करा ना उतना तू मुड़े चढ़ी रहत हो। हमार माई ना बोलते, देख ना समझो, हमरे सब ना बोल। ए, बिटिया है, बिटिया के न्याय रहो, ज्यादा जबान जिन लगाए। हाँ, बिटिया के न्याय रहे देबू तब ना। रहे देबे, तो कह फेंक भगावत हई, लियाई निया भरभंड कई दिहिन, मार जूठ काट हुई, मुर्गा मछरी बनाए हैं, लियाई निया, यहाँ गन्हवाई दिहिन हियाँ। तोरे खेत नाय बनत ना, तब तो लखत रहबू खोरा लेके, हाँ, दे दे, ऐसे, ऐसे, दे दे, एक बोटी, दे दे। छी, मुर्गा मछरी खाए के न मना कहत, कुल बर्तनों लोकाई दे नदिया में। बड़की माई देखा, ढेर आगे ना बढ़ू, बता देते, मुर्गा मछरी का ये खाई थे, हमारे नौने प्याज रोटी खाई ली, उहे बहुत है। हमार बाप बेचारा बीमार रहत हरदम, कानी अब हाँ, हमसे लगबू न, पूरा पौराई देबी नदी में। नहीं, हमरे उहे हाँ, भदेला बढ़िया से झोंक देबी, मर जाबू। ज्यादा हमसे जवाब लगाइबू। बढ़िया से, भाग। चल, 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 तोरे बाप महतारी के लगे हम चलत हई, चल। हमार माई गए दवाई ले, हमका ज्यादा झटका ना जावे ना। ई मार के तोहर निहाल होइ जाब। मार के निहाल होइ जाब, जानो? आज से हमरे ठीहा पाउत है। हाँ, ठीक बा, तोरे ठीहा अपना आओ, हाँ? निकाल है, इनके बाप को ये बात, इनके ठीहा। तोरे बाप कहाँ? जहाँ तक फैली है तोरे बाप कहाँ? बिटिया है ना, बिटिया के न्याय रहो, ज्यादा बोले के जिन, जवाब लगावे के जिन कोशिश कर। चल भाई, चल तो बतियाई तोके बाहरे। जा तू ना, हम चली जा, हमार बर्तन में कानी खाने तोर बर्तन में देब ना, काहे तो हमरे जूठ काट के ही। आओ। हाँ, ले जा, ले जा, ओई मुर्गा मछली बना रहा ना, तू इन खातिर ले जा, खाई ले, बहुत भक्तिन बना तू ना। अरे अइबे, अइबे ना, झोटवा पकड़ के ही चली आई। आवत आई, आवत आई। चल, चल। छोटे छोट बर्तनवा बा। हाँ, चला, चला, तोरे मने करब। जितना तू सबे हरदम ना, कतौ झारे भी ना, कतौ केथौ भी ना, कतौ केथौ भी ना, हरदम तू सबे चारा ओरी उधर बीच मची हऊ। दू ठे बिटिया का जन्मी हऊ, बिटिया को नाव तू सबे एकदम कलंक बाटू। एनहु बिटिया पैदा करे बिना मार किहिन। अपने बिटियन के सहूर ना सिखाई पाइन है। आज दुइ दिन होई, ये बतन गर्लफ्रेंडवा बतन कहीं फोन ना करत, मूड खराब चलत, हम लगाई खुद बतिया भाई। अरे माई, किसे रोवत है रे? नदी के गाड़ी तोरे सब के रहे, तोरे चाची के बिटिया हमें मार के धोई के नदी के तीरे बहाई दे ऐसा। अरे चाची के बिटिया के इतनी हिम्मत, तोके मार गिराए दे है? हाँ, उही जे मरे ठिया माजत रही, हम कहे, "काहे के मरे ठिया जूठ काट करत हऊ?" दन समय ढकेल देस। तोके ढकेल देस तो गिरी रहे नदी में तैं? हाँ। तो घाव लाग होए बहुत तोरे। हाँ। आज मूड एकदम हमार खराब कर देले, मार सुधार देबा, दिमाग एकदम हमार खराब कर देबा। तोहे सब रहत भाई, ओकर इतना बड़ा दावा बाटे, मान ना आए समय। नदी के गाड़ू का तू सब मरबा, तो वहीं सब मार के खुदे ही फेंक दे। कैसे मार फेंक दे? चल भाई, देखब ना, मार हम तोड़ तार देबा, बहुत मूड हमार सनक चुका है एकदम। जा, जा देखा। चलत है। बर्तन मजाइ गया। चले जल्दी जल्दी खाली बहार ली, बस काम खतम हो जाए। एक तो इतना गर्मी हो ना, एकदम समझ ला पसीना चुअत है, बहुत परेशानी हो। जल्दी जल्दी बहार दी। चार ठी मनई दुआरे कहीं जइहें, कहिहें इनके घरा देखा केतना गंधात है दुआर उआर एकदम। तनी लाओ अपने बड़की मइया कोरी बहार दे, उनके बिटिया ना परेशान रहत हैं, गोड़े से जाए दे हमका। का रे हे, का इतना खनत है धुरिया मटिया? अरे बहारा तो ये और का कर दी बड़की माई? तो ये अपनी ओर बहार ना, हमार रहत बहारे के। रोज खन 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 माल उड़ाए हैं पूरा घरे भर। बड़की माई, हम कहन बहार दी, गोड़े से परेशान रहत हूँ, बहारत रहना अपन, हम कहन ऐसे तोहरो बटोर दी रच के, का भा हमर? नहीं, नहीं, तू रहत हमार बटोरे के। सारा घरे में कपड़ा खराब होइ जाता है, सारी धूर अंदर कइ देत हऊ बटोर के। जा तू कहन हुई अपनी ओर ये बटोरा बहार। अच्छा, ये बतावा, का तार दुअरो अपने दुअरो में खोद के लाग धइ देता ही का? बहारता ही तो वही, तार भलाइयो करती, ऊपर से तो इतना चिल्लाता बा। ना, तू रहत भलाई करे के, तू जा आपन भलाई कर, अपने महतारी के भलाई कर, जवन हमें देख ना सकत तोहार महतारी। का ना देख सकत है, तार का कह दे, अब हैया हमार कौन गलती हो? तार बहारते तो वही, इतना एकदम कचड़ा भा बाटे, बहारबू ना, चार ठी मनई कहीं जइहें। तू जाए दे, मनई जइहीं त का भा, बिटिया हो, बिटिया के न्याय रहा करा। का बिटिया के न्याय ना, ई का करत हई का हिस्सा लेबू का? आई हऊ चारा ओरी देखत हई, जहे मन कहत हऊ, उहीं बटोरत बटारत घरे में धूर उड़ाई देत हऊ, कपड़ा धूर उड़ाई देत हऊ। कहन अपनी ओरी बटोर के उहीं अपनी ओरी चली जावा करा। नोटवा ढक फेंक देबे, ज्यादा जिद्दिया बूते। का जिद्दिया तही? तार बहरू दे नोई माया चिल्लाऊ है। एस बड़की माई ना केहू ना होई, जस तू बाट मन का तो फूक दी बरी जाए। ऐसन बिटियो ना केहू खाइन, हरदम भिड़ी हऊ महतारी से। ऐसन बिटियो ना है, ज्यादा टटियाबू ना, बेटवा के बोलाई झोटा धक फेंक दे। अरे, अरे, तार बेटवा का करे, का करे, कौन गलती करे, हम तार बेटवा का कइले, हमार बोलाई ले, बड़की बेटवा वाली बे, जब देखा तब बेटवा, बेटवा, बेटवा घमंड करत रहत हो। बिटिया ही देखे मतलब ना कि तार बेटवा हमका खाई जाए। बोलावा बेटवा तार देखी, तार बेटवा का करे, कौन गलती करे, तार बहारे तो ही, तार भलाइयत करे ही। ज्यादा बोलबी ना, बोलाई बेटवा के। का कइले तार बेटवा, बहुत बेटवा, बेटवा कर दिए, बहारे तो ही कौन गलती करे ही। बोलावत है, देख हमरे बेटवा हाँ, कमाल। जा बोला, हाँ, बेटवा, हे बेटवा, हे, यहाँ आओ तो, यहाँ आओ। हाँ। यहाँ आओ। अरे इनके मने का माई, का हो रे? देखत हो, रातों दिन लड़ाता, हमार सारे दिन। भैया, ई बतावा, हम का के ना अपन दुआर बारत रहन, तार दुआर गंधात रहन, हम कहने से रची मार दी, हरिये चला जाए। तनी हरिये सुनते, अब तक काहे के हमरे माई के मारे रहे, कहीं नदिया में कहीं ठेले रही ते? कब नदिया में ठेले रहे ना, तार माई खुदे पाई जाए, हमका खाई जाए। माई के हमरे मार के नदी में ठेल दो, ऊपर से कह दो, तो है। अरे बना दे तो का हम। आज मूड हमार बहुत मार, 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 एकर मन बढ़ावा। मार, मार, हम छोड़। बहुत लड़की है, छोड़। मार, मार, मार। इतना मन बढ़ा जाता है। इनकर मन बढ़ावा। तोड़ तार के सुधार देवे के दान तो का हम। भैया देखा, हमार सग भाई ना, लेकिन चचेरा भाई त ऐसे ना भरी, हाथो टूट जाए भैया। टूट जाए चाहे फूट जाए, हम तोड़ दे, हथौड़ा को तोड़ बैठाए दे, मूड खराब करबू ते। मार बेटवा, मार, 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 मार। आज के सुधार दे, मार, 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 इनकर मार बढ़ावा। मार, मार, मार बेटी, एकदम बना के, एकदम मार, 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 मार। मारे के बाद में फिर लागे एकर मन बढ़ावा। एक हम सुधार के मार और के एकदम। जब हमें नदी गलतियाँ का हो? काहे नदी में खेले थे हमरा? हम ना खेले, जब, माई झूठ बोले। जब नदी में ढकेले रहू ना, हमारे सांस नहीं आवत रही, तब एक मेरे किलकिस रही। अरे क्या हो तू सांस हाँ? नहीं आवत मार, रही, मार, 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 झटका था। मार। और हम मार कर, तोड़ तार तब हमार, मार। मार, मार खसका चला जा। मार। मटकू नहीं के भगवती का में नहीं खसका। बाजा थाइन, बाजा थाइन, देख ले, अब देखा। बिटिया है। भाग, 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 भाग। बहुत इनकर मन बढ़ावा। भाई, ये तो सर ना लागे, एक कदम हाँ। सुधार दे ओके हम। एकरे मन के, अब वो डंडा, डंडा मारी होत ना, तो कई दिन में आईती में आई गए अब हो। तोरे लगे आए हुए ना? हाँ, सही कहा काम था। कर। सही कहा था। माई देखात ना भी बैठ के और माल ले एक पैक लाए रहे सरवा, जब तक पीत ना न, जैसे सरवा चक्कर आवत है। अब पी ले, अब थोड़ा सा आराम बा, थोड़ा यूं मार। करे हे, कैसन यहाँ तक गिरत परत है? माई, आ? कहाँ रही रे? अरे, कतौ कमाता धमाता चार पैसा, तोहरो बियाह शादी कइ देत, हमरो जीव छूट जात। आ तोहरे बियाह एक मारी छोटकऊ बियाह ना होत बा। का माई तो सुनी तो कमा धमा न कमा माई, अगर तुके माला माल न करी त कही। हाँ, देखत त है, हे ही का ले है, ई का ले है? माई जड़ी बूटी है। जड़ी बूटी है। देसी जड़ी बूटी। हैं, ये कमात हैं। गिरत परत हन। का रे, कै शीशी पिए है रे? अब एक ले खड़ा है, या देखा। माई, ई ले खाली पार्सल चलित है, एक एक डिस्ट्रीब्यूट कर दे जे मिले दोस्त यार। अब माई, हमें बुरा जिन समझा कर, देखी एक दिन न महल बनवाई तो कही। हाँ, महल बनवाई ही, महल बनवाई ही। इनही के नाते अब तक इनहू के बियाह होइ गया होत, हमार जीव छूट गया होत, छोटकेउ का होइ गया होत। हम बुढ़ाई तक तोहे सबके लेके झेलब, गिरत हया पी पी। माई रे, छोटका कहाँ बा? जिंदगी भर बाप कमाई कमाई खियाए, करई धरई लाए भया, तू सभे मनसेधू भया। अबे नीन का लड़किया थोड़ा लाग है। जिंदगी भर तोह सब समझइहीं, बाप खियइहीं कमाई कमाई। तो अच्छा, हम ई बताओ, बेवड़ा समझत ही का? बेवड़ा तो हबई के, तब का है? बेवड़ा ना है माई, बेवड़न के बेवड़ा बाप है रे। हाँ। तू हमेशा हमें गलत जिन समझा करा। हम देसी चीज लेइत है, अंग्रेजी ना लेइत। अब ढकेल देब, यहीं गिर जाबा। या देखा, या। चले दिन रे माई, तो पागल है का एकदम? चला तोके हार बनवाई देइत है। हाँ, चल, ई लागे बाजारी। पी ले, जितना कमाई के लिए अइबे, तोरे आटे हइये ना, ये ऐसे दशा तोर रहे। जाए चार पैसा कतौ कमाए, आज से पीबा ना, तो झपड़े झपड़े मार खाबा। टेंशन जिन ले, हमरे बियाहे के, बार बार बियाहे के धसकन देती ना, हमरे लड़की तो लाइन लगाए देई, चाहे चार छह ठे त। हाँ, हाँ। आगे पीछे हमरे घूमत हिन। और तो बियाह के धसकन जिन दे, तो छोटको करे को कर। हट हमरे लगे से। ऐसे रहबत होए बियाह, के पूछे तो हइये ही ने। हाँ। ऐसे तोहर दशा बाटे। उठ जल्दी भाग। तोरे दो लड़कियां हैं, तोहे घमंड होए के चाही। घमंड? हाँ। हाँ, घमंड त बा, ये घमंड देखत है, ये मार पी पी उल्टत है। अच्छे अच्छे हमने गिराई दे, ये तो आए के बोले, "तनी उठाओ।" हम तो सोचत है, दो जने हैं, बड़ा घमंड के रहे। हाँ। जब लाइन से रह जा, तब ना। ई घमंड हौ, घमंड रहे और घमंड रहा। चल। चल। आओ। पी पी मार उल्टत हन, घमंड करत हन। बतावा, हम भलत करत रहन, उनके बाहर देत रहन, का कह देन, हमका तुरंत मरवावे लागे। ए माई, कैसे रोवत है? का जानी, चल देखी बनी त। चली गई, कैसे रोवे लागी? का भा? का भा संजू? का बताओ? का बा बिट्टी? बड़की माई के बनिया, उनके दुआर बहारत रहन, हमका मारे लागे, भैया को लेके आई मोटका का। तो का करे, उनके दुआर बहारत रहू, जानता हूँ उनके दुइ ठे बेटवा हाँ। हमके न उनकर गोड़ ओड़ पिरात रात चल ना पौती, लावा ऐसे झटक दिया, अपन झटक देता। मारे लागे लइका, मोटका भैया के लइके आ रही हैं। तो का करे तू उनके दुआर मोहार बहारे लागू, जानता हूँ हमार दिन गिरा बा बिटिया, हमरे दुइ ठे बिटिये बिटिये बाटी, उनके दुइ ठे बेटवा बा। ए अम्मा, तू हरदम जवन है डांटत रहा तू, दाबत रहा तू, हम सबके, हम सब छूट दे ना, दोनों बेटवन के सुलंठ दे। आए बिटिया कैसे छूट दे दी, उनका बेटवा साढ़े ससैन, हमार बिटिया दुइ ठे। कैसे छूट दे दे, का कइले? दवाई यानी का हमें लिया के चली गयो, हमरे आराम ना, निक ना तब जाए हम। इतना ही ना, गैरन नदिया बर्तन माजे, झूठे काहे बताई है मोटका भैया से कि हमका नदिया में ठेल दे रहे, जबकि अपने घरे हमका मारे नदिया में। मोटका भैया नदी के अड़ू भैया जागन का भैया भैया करत हऊ? का कही? जा, जा दे बिटिया। ना, ना, भाग सौकिया भैया का एकदम। जा दे बिटिया, हमार दिन गिरे बा, मार ले दे, मार दे, मार ले। हमार समय बिगड़ी बे ना। आज हमरे दुई बेटवा होते, उनके बेटा हुआ कि नहीं ने? माई, तू बहुत दावत हू, हमें सब हरदम दावत हू, ऐसे तू मर जाबू ना, खेतवा तो उन्ने कुल ले ले। अरे, कैसे ले लेंगे बिटिया, खेतवा तो हमारे पहले तोरे दुनिया के नाव कह दे, पूरा जितना बा जगह जमीन सब ऐसे हाथ मीच के रह जाइए वहीं। पता नाव कह देबू कि ऐसे टेम्परेचर बेराम हो जाए, चिट्टी कुटुक जाए और। नाई, नाई बिटिया, वसीयत लिख देते ही हम चल के भियान। ऐसे जिन सोचक हम इतना जल्दी मर जाब, अमर के चाउर चबाई के हम आए ही। जा, जा, पूछ, पूछ आवत जे काहे गम गमारी है। चल रे माई उठ। चल, पूछब ना बैठे के कूट काट देब उनका हम। खाली डरात हो। नाइन डराई थी नहीं। कहो, हाँ। पियब छोड़ देता, इतनी सुंदर लड़की देखे रहे, तोहर बियाह शादी कर दे, आराम से रहता, अपन खेत कियारी घर दुआर चेतता। जमाना छूट जाए, लड़की के तो कवन औकात रे, हम लेकिन बोतल न छोड़ब। पीबा जरूर दारू। अरे माई, ये देख तो फेंकवाए दी, सोची नाले एक खौल ले आई। अरे मोरे बापा रे, ई बतावा। का रे चाची, तक का आई है? हमरे बिटियन का कहाँ के मारे है? हम ना मारे, छोटका मारे, गलती कर रही, मारे। कवन गलती के रही भैया? और हो बकई चाचा, तू कहाँ चला? का बचई? बोलबा चाचा। का करे, ओकरे बिटिया के मारे है भैया। ए चाचा, तू अपन घर देख ला। अरे। पहले अपने घरे के लड़ाई देख ला, हमरे इनकर बीच हम समझ लेब। घरे ना देखिहैं। हाँ, बोल। बुजुर्ग हन और आन पड़ोसी हन, सबका देखिहैं। चाची। चाची ना, मारिस तोहार छोटका काहे हमारे बिटिया का? दुई ठी बिटिया है तो का धना धरम वाला ही लेबे। धन धरम ना ले जाई, जे गलती करे, लात खाए। और ढेर जिन दे दिया ना तो लगाई दे। तो लिहा। हाँ। तोरे ना देवाई दे, लिखवाई देइत। अरे जा तू जा। चला। हाँ। अरे, अरे बुढ़ऊ, तू पद करई आया है, इनकर बिटिया हमें ढकेल देस नदी में। आए हमार बिटिया इतना बलवान भइल बे। ढकेल देस, तू का मातारी रही है, भाई होई के साँड़ पाले हा, मारे के केहू के बिटिया। ए दादा, साँड़ बाड़ दिन का। जबान सोझे कइ के बोला। जबान सीधा। हाँ। जवान से भाई, हाथ जो हम जो दो जने देख ले। हाँ। अब एक ठी FIR कइ देत, पता लाग जाए। पता का लाग जाए? यार, माने कुछ ना समझी, जा। हाँ। जा। चला, ठीक। जा ना। चाची तो हट जो भाई, एक हाथ गई। लिख दे, दोनों बिटिवन का चाटा गट्टा ऐसा रह जाबे। अरे, चल रे। जौने कूदत हा ना कि बियाह गौन कर दिए, अपने घरे चली जाइए। सब कुछ हमारे, धमकी देबे, मरबे, गरियबे, कुछ न पउबे। अरे चल, हम कुछ ना दे, मुकदमे ना, मुकदमे कुछ न कइ पउबे। एक दरखास्त देब, तोहार कुछ न पउबे। जा। तू जा तो मार के, तोहार हिस्सा में ना जा। हाँ। हिस्सा बदे तो मारत हूँ रात दिन। हिस्सा बदे मार। हाथे लाग गई हैं। हिस्सा बदे मारत हई बाबू रात दिन, मारे बिटियन के मारत या सार पाले हैं। पढ़ाई लिखाई पउबन की संस्कार सिखाई न पाई। दारू पी के यहाँ बोतल हाथे में ले आ। इसका लखत ये बात लागत नहीं न तोरे। बड़ा संस्कार सिखाए। हमार बिटिया बहुत संस्कारी बाटी। जवन दोनों हेलो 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 ना, आए, दमाद हे रही तो अपने मनसेधू से हेलो हेलो करती हैं, रान पड़ोसी से ना। अच्छा। इनकी ना बोतल लेके ना घूमत आई। तबे नदी नदी जात तोरे हो तो आवत ना इनके। बर्बाद है। इनके सब मुँहे न लागे, ये सब नंगा है। चल। का चली चाचा, बतावा। इनके मुँहे न ला। अरे काहे के न लागी इनन के मुँहे के? दरुहा ना, नीच है, नीच। ए चाची। नीच है ना, देखत ना आया, पढ़ाए लिखाए, संस्कार सिखाए आई। चला। तने आँख नहीं पे होता हमका। हम देख लेब इनके। हमका आँख देखाऊ जिन, जिन। का देख लेबा? हम देख लेब। नहीं चाचा, ये आँख देखाइए हमका। ये हमका आँख देखाइए। पहले देखा। पहले का देखी? का देखी पहले? आई बेटवा संभाल तू पहले। हट माई, हट। का? बेटवा पैदा के हम नहीं ना, हमका मार। शर्म हो, कैसे करते? ए दादा। का दादा? चल, तई चाचा का हमका घोर के पी लेंगे। अरे चाचा, चल, तई का मतलब ना, हमारे दुइ ठे बिटिया तो खाई लेंगे, हमका घाघ ना हो, एक ताऊ का। ए चाची। हाँ, चाची, चाची ना। अरे हाथ तोहर बटरवाई देब हम। अरे चल। चला चाचा, चला। अरे उठा, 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 उठा। सब बुढ़वा झुरवा महाराज रे माई। कहाँ तई तू का चली चला, इन्हन के मुँहे न लागा। माई रे। हाँ। उ बकई चाचा कैसे इतना हिम्मत पड़ा के पद करे आइ गए? भैया। अपन पद ना देखते हैं। भैया, तू सही कहा था। बुढ़वा कैसे हिम्मत पड़ा पद करे आइ गए? हम ये कहा माई। हाँ। बोए हन जोन्हरी। हाँ, हाँ। सोचत हन लंबा लंबा बाल बेचब, लंबी लंबी नोट आए। हाँ। ना हम नोट एक होती लिया के देखवाई। एक्कौ जोन्हरी छोड़ब न, चल माई कुल तोर जाए। चल। सही बात है भैया। चल, चल, पूरा बाल तोड़ लिया। और जौने के ऊपर गिरे, हाँ। ताकि एको हड्डी न बचे। ठीक बा। ताकि 1 कुंटल का है, जौने के ऊपर गिर हड्डी पसली गायब। ठीक बा। चल। चला। चल। चल, आज उनका एनहु का जनी कैसे हम पाले परा रहे। चल, आज जोन्हरी उनकर पूरा गिराई दी। चल, चल, चल। माई आओ। चल। हाँ भैया। माई रे। हाँ, तोड़, तोड़। सबसे पहले भिंडी तोड़, सब्जी बनाई, देख ले बुढ़ा। तोड़, तोड़, तोड़। कुल तोड़ ले। बहुत तकेरन पच्छा गिरे खींचे बुढ़ऊ आए रहे। हाँ, तोड़, तोड़। का बन कर तोड़, तोड़ ले, तोड़ ले। तोड़ जवन पूरा सब्जी बनाए। आवत हन, आवत हन। आवत हन, देखी का करत हन। का भाई? आ, का करबा? काहे तू बीचे में आयो करे बोले? तो हमार भिंडिया का ए, ए, हमार भिंडिया का अरे, थाम रे। हम मारब अब्बे, हम मारब अब्बे। उड़ाओ, ए दादा, बहुत गलत हो जाए। बहुत अत्याचार जात है। बहुत गलत हो जाए कि छुअत है तू हमरे भाई के। तोहार भाई हमार खेत तूड़त है, देखत है, उजारत है, ई कौन फैसला है भैया? हाँ? थाम त मोटका थाम, हम उठब सारे भाई हैंड ब्रेक लगाई के। अरे तो तू ले तो मरबे हमका, हमरे नुकसान करा, हमहिन के मरबा। हाँ? ई आवाज तो नहीं ले, अरे बम बनाई दे बड़ा। जान जा। अब भाई हमार पावर कहाँ तू देखे है भाई? हाँ। हाँ। ए! ओ! ओ! अरे बहुत लगा। अरे मारत रे बुआ। अरे बाप रे बाप। अरे राम रे राम। अरे। बुढ़ऊ अत्याचार के हैं। दादा, मार, मार। भाई मेरा जोर ना थमा कर, तू मारत है। अरे। ठीक है। चल, ठीक है। जोन्हरी लपट तोड़। आवा, आवा, तो हम देखब। आवा, देख लेत हई। आओ, आओ, पूरा बाल झार। देखा बुढ़ऊ का। बाल तोड़ दे, सही बात है। पहले दाना वाली छाँट। हाँ। आवा, आवा। आवा, तोहार बुढ़ाई ना बेकार करित। कहाँ बा रे दाना वाली, पहले झार रहा। ला, ला, आवा, आवा, मारा तो, मारा। मार, मार बुढ़वा के, बुढ़ाई खराब हो गया, मार। उठा ले। मार, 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 मार। मार बुढ़वा, मार बुढ़वा। रुक, रुक। बुढ़वा बहुत रुक, सारे कहीं नहीं आए। मार बुढ़वा के। का रे हे माई। का बहिनी? ये नहीं, अपने सबका इतना परेशान करता है बड़की माई और उनके बेटवा। का कैसे होए आगे बताओ, इनके बेटवा होत कुछ भी। अरे उनके दुइ ठे बेटवा का भगवान दइ देहे, बरी यहाँ बहिनी, जैसे बरी यहाँ वैसे बुताई जइहें। अरे हे माई। का बहिनी? अरे हो देखा बगैचा तक मारत। अच्छा, चल, चल बहिनी, देखी त, उनका चल। जौन हरिया तूरत हैं। अरे तनी जबरदस्त एनहन को होई के बाटे। अरे मार बुढ़वा के, मार, मार, बहुत मार। अरे बचाओ। अरे बचाओ। अरे मारे रे सरवा, करिया यहाँ तूर दी। अरे करिया यहाँ तूर दी। अरे, अरे। आवा, आवा। आवा, आवा। माई, माई, आवा। माई रे, एने सामान नशा उतार दीन रे। अरे। अरे बाप रे बाप, एक बाटली लगाए रहे, वो खतम होइ गया। चल, चल, पहिले एक बाटल और लगाई, फिर चल ओकरे घरे। चल, चल। चल, आ। चल, पकड़ के ले चल, अब खतम होइ गया, सब पकड़ ले चल। चल भैया, चल। चल, चल। ए माई, माई रे, ए माई। का हौ रे, का हौ, का फाने है? आ देखा, दशा देखा। माई रे। और जा पिया। ए माई, रतिये से ना सिनवा पकड़े गरासे बा, और पेटवा फूला बा। हाँ। पूरा दर्द होत माई रे। तब तो भैया उड़त रहा, बाटल पे बाटल लगावत रहा। अब काला? माई, हमरे कुछ बनावा, देख रहा डॉक्टर से दवाई दे दे। चल। चल उठ, चल दवाई देवाई, चल। दवाई देवाई दे। चल, तोहने कहे में नाई बाटा, दुई मिले है, दुई राहे होइ गया, तै पी के बर्बाद होत है। ले चल, उठ। उठाओ माई, तनिका जान लगा। माई रे। चल। ई सिनवा बड़ा तेज, पता न कैसन हिलत रे। हिले ना, तब तो अब हमार कहा ना कि है, हे माई, ना पिए है ना, उहर जाई दुई बाटला लगाई आवत माई, रहा। दारू से ना बाबा, ई सर्दी उर्दी पकड़ ले भी। हाँ, हाँ। गरासे। मारा सीना लाई ना आया पी पी, अब आज दारू से ना आई भा बाटे, दारू एस काऊ खराब नुकसान करत। चल। चला, चला। का रे माई? का? डॉक्टर साहब का बताएन रिपोर्टिया में? का अब नदिया गाड़े के बताई, डॉक्टर तो कहा है कैंसर भा बा। का माई बुदबुदात है, बताओ रे। का बताई, डॉक्टर कहा था नॉर्मल टीबी भई बा। नॉर्मल टीबी भई बा। हाँ, इलाज चले, ठीक है। कहो, टीबी भवा एकर इलाज हौ? चल, एकर इलाज बा, दवाई देहन, ठीक हो जाबे। चलो बैठा, आराम से, आराम से, आराम से। का रे माई? हाँ। ठिकाई जाब ने? ठिकाई जाबा, ठिकाई जाबा। ए माई। ला दवाई। बड़ा तेज मन कहा पिए के। माई। हाँ। पिए के मन कहा बहुत तेज। यार, जीव का अटका बाटे, ये पिए जात। माई, एक मूंद मुँह में डाल दे रे। अच्छा, ले पकड़ दवाई। दवाई ये ले। ले पकड़, हम पानी लेके आवत हई। अच्छा, पानी लेके आ। बड़ा तेज मना मस्कत पिए भी। अच्छा, ले थमावत हई दवाई, सोझे बैठा। एक बोतल मंगाए दो, मैं एक साल पियब। अच्छा। हाँ। पानी लेके आवत हई। अरे मोरे बप्पा रे, हम तो पनिया उहाँ नहीं ना पहुँच पाए, का होई भैया करे? अरे मोरे बप्पा, अब का करी रे? दरुआ के पिए में लाल कहाँ चला जात है। आ दरुआ नहीं ताई पिए ते लाला। अपना तो धोखा कमान रे लाला। गई बेटवा के फोन लगाई दे चली। अब देख ताक ले भैया, ते अब गए दुनिया से। चली फोन लगाइ के बेटवा के बताइ देई। हेलो। हाँ माई। हाँ भैया, तोरे भैया के हालत बहुत खराब है बेटवा। हम का करी, हालत खराब बा त? आइ के देख ताक ला। हम आए वही ना पाइब, हम शादी कइ ले जौन है एक लड़की बम्बई में। अरे मोरे बप्पा रे बप्पा, भैया त हमारे तरी होइ गए, तरी ऐसे होइ गए, अब का करे? अब रो चाहे गावा, हमसे जिन बात जिन करा, हम रखत हई। आय मोरी माई ओ, अब के हमरे अगवा पिछवा, अरे ललवा। माई। का बहनी? सुनत है बड़के बाबू बेटउआ कैंसर होइ गवा। आय भा। कैंसर ना, मर जात नदी गड़ा, 10 साल से लगातार अच्छा, चुप रे। पियत है। आय जाए दे तू। ऐसन जिन कहा, हमरे बुढ़ापा के लाठी है, हमार ओनही ले जइहें हमका नदी के तीरे। हाँ, ले जइहें, अपने पहुँच जइहें, इहाँ नदी गड़न बिना गलती के मारत रही हमका। आय मारत रही, जाए दे बिटिया, जे जैसे करे वैसे भोगे, ऐसन जिन कहा कैंसर होइ गवा। हमार पटीदार न हो, हमार सग है ना, हम अपने सग से ज्यादा जानित, हमार आद औलाद है। जेठानी के लड़िका आपन होत हैं, अब उनके सब जौन कहे उहे तू करबू? इतना ना सताए होती तो और। अरे सतावे दे बिटिया, भगवान न सताए, मनई सताए से कुछ ना होत, बड़ी हैं, सब दिने बड़ी रही हैं। अरे हे दीदी, हाँ, का बहनी? बड़की माई कैसे बेहोश होती है? हमहू देखत है, लोटत पोटत है, अपने घर से कइयो दिन, कइयो साल से बोल चाल बा ना, नहीं हम सब चली। अरे चल दीदी। अरे बिटिया, बोल चाल रहा है, चाहे ना, उठा चला, देखा तो, उठा। उठा देखा काम। अरे कहा दे बिटिया, कहा दे, बड़ी है, बड़ी रही है सब दिने। अरे नाही बिटिया। कौनो छछनो ऐसे झूठे फिर फैलाए है, दुनू जन कूदी है जौन जाए बिने। अरे चला देखा जाए, जाए चला। का जानी कैसे तोहर सब मन कहत है। अरे, आई। आय बहनी, का भा? का भा बहनी? का भा? हाँ? बड़की अम्मी, हे बड़की अम्मी, बड़की अम्मी। का भा? अरे, हमरे ए बड़की माई। का भा बहनी? अरे हमरे बचवा के देखत हऊ। का भा, बीमार है का? लागत पार होइ गए। आ चुप रह रे, ऐसे ना बोले के चाही बात। असु ना बोले के चाही। ए बड़की माई। बहनी। ऐसे रोवत रही, हमरे कनवा बजिए ग रहा। आ जा तू हट के हियां से। आए हो बिलरिंग ना असु बोले। अरे बहनी। का भा बहनी? एक ही कैंसर भवा आ बहनी, ऐसे जिन कहा। पियक्कड़ रहा, ऊ पार होइए। कैंसर भवा। आ चुप रह तू बहनी, असु जिन बोला। एक ही लड़की लेके भाग गए बम्बई में। आ चुप रह तू बहनी, बिलरिंग ना तू असु बोलत हू। ऐसे ना बोला बहनी। जाए बहनी, का करबू, जौन करम में लिखे बा तवन होए। एक जने बचा हाँ अबे। अरे, उ तो लड़की लेके भाग बा। अरे, लड़की लेके भाग बा तो कतौ रहे तो आए ना, लड़की लेके भाग बा तो आए तो। चुप रहा, सबर कर, जाए दे। सबर कर बड़की माई, बा हमारा सब बाटी दुनो मिला। दीदी को साहस धराओ। हाँ, डेरा जिन, जब तू मरबू तो हाथे रही चौचक करब। आए बहनी, चुप रह तू। नौटंकी नाचो सब होए। आ चुप रह तू बहनी ते। जलेबी छनवाई, वो सुधम छोला बनवाई। आए तोहन पगला न हो रे। ऐसे बोले के चाही? अब कैसे समझाई? काटे अब नमक छिड़कत हू। जैसे जब केहू ना आए, इनके रहे तो कैसे का करत तब? ऐसे बोलबू? अरे सेवा वो करब, एम्बुलेंस से अस्पताल ले चलब, बेराम उराम है। तू टेंशन ना ले, हाथ दाहिने हाथ बन के हम तोरे लगे खड़ी रहब। तो ओकर अच्छा कुछ होए ना देब हम। चुप रहा। अरे बहनी, हम अत्याचार न के होत, काहे भगवान आज ही दिन करते। का करबू बहनी, सबके ऊपर बा, सबके ऊपर आवत जा। इतना घमंड ना करे के चाही, जेकरे बेटवा हो जान ला सड़क के तरई खात हो। हमारे सब लड़की रहन, हमारे सबका कबो इज्जत करे हो तू? इहे तो है आज और बोले के बा, चुप। आ चुप रहा, ऐसन ना बोला बहनी। चुप मारा बहनी, आज हमार भगवान ई दिन के तो काहे तू बोलतू? हाँ। चला टेंशन ना ले, हमारा सब बाटी।